तो बा खेत लागत नहीं। अरे नहीं। 4 बीघा की बात नहीं, ठीक? 4 दिन से पैसा दी ना, तो अब आज गोड़ के बाद आज छेदीलाल, भल्ला बताया, दुगलई वाली बात जिन करा। ई हमार बेटौना, अबे तो 2 दिन से साइकिल खोल के रखे, अबे तक बनवास नहीं। हिमांशु! हिमांशु! ये ना बा। 2 दिन से साइकिल के टायर लइ गा बनवा खातिर, अबे तक बनवा के लायस नहीं। बताओ, बेच तो नहीं डायस? का बाटे, सुबेरे के पहर मुर्गा के नहीं, काँव काँव लगाए बाटे। का बा बाबू? लातन के भूत बातन से नहीं। साइकिल के टायर कहाँ है? अरे बाबू, जेकरा हियाँ टहरवा देहे बाटे, उ दुकान पर के कहा ससुरारी, ओकरे सड़ोइनी के शादी बाटे 2 दिन से। अब दुकान खुले तबे तो, का ताला तोड़ के लेके आई जाई, मारे लागत है। अच्छा चला ठीक है, दुकान खुले तो लेते हैं टायर। और सुना, जा उर्दी में पानी लगा दे, झुराता है। कहाँ झुराता है, सब लील गाय चर डाले बाटे उर्दिया ता है। हमसे जबान लड़ोबे? जौन कहा तो ओकर करा खान से, हमसे बड़ा किसान होई गा तू? अरे ज्यादा पैसा बाड़ा बाटे, जाते पानी बहाई के जा आवत लगा है। जल्दी। खूब मारत है। अरे रुक जा, रुक जा, घरवा काट ले तो। ये आटे, आटे। अरे चाचा, का भा? टेस्ट ठीक है क्या है? 4 दिन से पैसा दी ना। केका देहे बाटा पैसवा चाचा? तोरे बाबू का। हमरे बाबू से मिला, पहले हमरे खेते में लागे। पहले चला लगावा हमरे के। पैसा बाबू के देहा ना हमरे। तो का बो, तोरे बाबू कहे नहीं मानसुआ जाइत लगवाए ला पानी। ऐसा है चाचा, बहन हम इंजन चलावे आए बाटे, ठीक है? पहले अपन सींचब तो तार सींचब, जा निकलेंगे। रुक जा, तोरे बाबू फोन लगावत है। हाँ, लगाइ ला, फोन लगाइ ला, लगाइ ला। मोबाइल हम ना लीने, फोन लगावा तू। रुक जा, लगावत है तहार फोन। रुक जा। हेलो बाबू, नहीं सबने इंजनों लगे होता तो या मंगरू चाचा गरमाता है। अपने खेते पानी लगावत बाटे, कहा था पहले हमरे खेते में लगावा। हाँ, आवे। ई मंगरुआ 100 रुपया का दइ दे, जैसे हम इंजने खरीद ले है। जब देखा था हमरे बेटवा के परेशान करे खातिर पहुँच जात है। हाँ मंगरू, तोके का दिक्कत दिया है? हमका नहीं दिक्कत, तोरे बेटवा का है। का हुआ? हमरे खेत में पानी नहीं लगावत है। हमका का दिक्कत है मंगरू चाचा? बाबू हमरे कहेन जा पहले अपन उर्दी सींच, वही सींचे आए बाटे, तू गरमाता है। सही तो कहा था ना बेटौना। का सही कहा था? 4 दिन से हम पैसा दिए ना। ये तोरे 1 बिस्सा के चक्कर में 4 बीघा उर्द झुरवा ली। 1 बिस्सा 4 बीघा की बात ना है, ठीक? 4 दिन से पैसा दी ना, तो अब गोड़ के बाद आज छेदीलाल, भल्ला बताया, दुगलई वाली बात जिन करा करा। तू इंजन चलावा, खेत सींचा। का बा, काहे गुस्सा था? अरे वो पानी नहीं लगावे दे, आपन सींचत बा। अरे तो उसे कुछ नहीं, रुका, हम जा तेरा कोई क्या है? हाँ, हाँ, जा देखा तोरे काट लगा देती, जा। ये मंगरू हमरा इंजन हमही के गरमा के चला गवा। आज के बाद केहू के पानी देबे ना, ऊपर से लीलगाय परेशान करे यहाँ। ओ भौजी, कहाँ से धस के निकलू? बोले कि तू छेदीलाल, हमार खेत सींचे नहीं बताओ तो। हम तो खेत नहीं सींचे भौजी। अरे का बे, गरम करे के सींचे नहीं, पहले अपन लगाई ला। अरे खेत सींच दे। चला भाई, तो सींच दी था भौजी, चला। चला। चला, जल्दी चला। हाँ, चला। चला भौजी, भौजी, देख के, देख के, देख के। हाँ, देख के चला बे। भौजी, छेदी के होते हुए तोका कुछ ना होए। पानी लगाओ पहले। तोका कौनो बात की दिक्कत ना होए। ठीक है। कबे इंजनवा कहाँ बंद कर दे? देखत रहे बाबू, तेलवा खतम हो गया कि नहीं? पैसा तो निकलता नहीं, तो 50 रुपया लेके तेल मंगावत है। फिर ते जबान लड़ावे लागे। हमार बाप हमका 10 रुपया देत रहनी, 10 घंटा इंजन चलत रहनी, तो हम 50 रुपया देते, ई शुक्र मनाओ तू, तो 5 घंटा नहीं चलता है। जानता है बाबू, तब 1 रुपया के 10 लीटर मिलत रहनी, और अब 1 रुपया लेके जाबे तो एक बूंदो न दिए, चार गाड़ी अलग से देके भगाई दिए। चल, चल, ठीक है, ठीक है। भौजी के पानी काहे नहीं लगाया? वही बात तो फिर। क्या बात भरी? नहीं, क्या बोले? बोल, बोल। चुपचाप से भौजी के पानी लगा दे। जा चाची, पाइप फैलावा। जिस पाइप फैलावा, भौजी कमर लचक जाए। दवाई के पैसा के दे, डॉक्टर के पैसा के दे, हाँ? उनका दुख विराम ना हो चाहिए, इतना जान ल्या। जा पाइप फैला। जा तो मैं फैलाई दे। जा फैला। सब की आस्तीन के सांप होत ही, हमरे की आस्तीन के बाप है। अब देखा मरते रहत ही हमका। जाओ पाइप फैला के आओ। भौजी तू दिक्कत नहीं, तोरे खेत में पानी लग जाए। ठीक है। बात है। हाँ। पैसा कितना होई? अरे हमरे तोहरे बीच में पैसा का बाटे? चलो ठीक है। और सुना, धूप में ना घूमा करा ज्यादा, घर में जाके बैठा आराम से। अरे हम अही छेदे में तोरे जिंदा हैं, दिक्कत ना ला। ठीक है, पानी लग जा और धूप में ना घूमा कर, ब्यूटी तो खराब हो जाए। वो तो है। जा भी। ओकर दिक्कत ना, हम देख लेबे, हम तोका बता देब, तोरे घरे आ जाबे। ठीक है। और कोनो दिक्कत हुआ करे ना, तो हमका 12 बजे रात के फोन कर दिया कर, हम आ जा करब। ठीक है, ठीक है, दिक्कत से फोन करबे ना, दिक्कत है, कोनो बात नहीं। बस तो फोन करबे नहीं करते। नहीं, का ये मजाक करे का, अच्छे दिए हमको बहुत अच्छा लगा। चलो ठीक है। जा। या तो के अमवा बहुत मस्त है, बहुत मीठा, जैसे गरी। अरे हमरे के क्या माता है? कौन उसने वो चुरा ले जाबे। अरे हम ना रात में आ जाबे ना, हमरे बाबू देख जाइए ना, मार के सुअर बना दिए। सुअर बना दिए? और का? आप तो हमन के आम तोड़ के रहा, हम चोरा के रहा। देखा तो बाबू का कहूँ, तू का करत है? बैठा दूर से नहीं। आज ना जाया, नहीं तो हमरे बाबू देख गए ना। बाबू, क्या करे ना? खर होई के रहना। करिया करिया जहमत या होता तो हमको भाई कुछ चार दे। तू काहे परेशान होती है भौजी? हम आई ना, हम उजा दे। अरे, अरे भौजी। कहाँ वैसे तबीयत खराब रहा था, का करे? अरे वो घरे पे हम का कहते नाटक करी था, ताकि हमको कोनो काम ना करे के पड़े। अच्छा। बेटौना बाकी सब संभाल लेता। हाँ। देखा नहीं लौंडो तो है, देखा तो है। अरे ओके बाप है हम, हमका कैसे बोल देउ? तोहरे खातिर तो हम यमराज से लड़ जाए भौजी। ये तो घासे उचारे के खाती है तू। अरे भौजी तू जा, चला तू, अच्छा तू बैठा, बैठा उचारे तू, हाँ? कसो हियाँ का करता है? कुछ नहीं, खेत में पानी लगा, खेतो होई गो, तो ये अमुक तरफ में बैठा बात। हाँ। कैसे आया? और तेरे बाबू कहाँ? अरे बाबू, भाई डांट ओट के गए घरे, होइए बीमार बाटे, अबड़ा होइए। हाँ। लेकिन हम तो देखियो, ये चाची खेत में ले आवत रहे ना। का बात करबे, तबियत खराब बाटे, घरे भइया कहूँ। अरे जाए देख ल्या। नहीं। अपने आँखी से हम देख के आवत है। एकरे संगे? चाची संगे एकदम देखा, जेको भौजी भौजी कहा थे नहीं संगे। झूठ ना बोला। अरे। 20 साल की दोस्ती की लात मार दे, झूठ बोलबे तो। जा तू देख ल्या। हमरे बाबू नहीं, दवाई मार दे। दवाई मार नहीं, देखे वो घास निरावत है उनके संग खेते में। सही बोलता है? हाँ। सही? जा उनके खेत में देख ल्या। बहन बीमार बाटे, जात बाटे घरे मार। हम नहीं जाए बीमार नहीं, लेकिन खेत में निरावत रहे। अब हमरा काम और बाटे। हाँ, जा, जा। जात बाटे। का भौजी, ये कोनो छुए के बहाना आटे? लेकिन बड़ा मजा आई रे छुए तोरे यहाँ। अरे लाग सुनो छोरी लाल, गिरवा उड़त रहन हो, कैसे झटके है लगता तोरे लता। ओ, उठ गया, उठ गया। तो बा खेत लाल लागत नहीं। अरे नहीं भौजी, बेटवा तू पहचान गया का बाबू? अरे बे, काम न करबे, करे पड़ गया तो कहबा, ई पिराता है, ऊ पिराता है। अब यहाँ आज दूसरे खेते में सुचारत बाटे। अरे नहीं बेटवा, जौन खेतवा सींचे रहे, ओके पैसा ले आ रहे। मोबाइलिया में देखात बाटे का ले आए है बाबू, जात है हमनी देखावा है। अरे नहीं बेटवा, तोहरे में हमें भद्रा उतार दी। अरे जात बाटे देखावा है हम। बेटवा, बेटवा। बेटवा, रुक। अरे कहाँ कर दू तोहरे में?